बहिनी, हमरे दुई बिटिया बाटी, एक बिटिया ज्यादा सांवर बाटी, एक ठो गोरहर बाटी, लेकिन हमें दिन रात इहे चिंता खाए जात बाटे कि हमरे करिक्की बिटिया का ई रिश्ता हाली बैठत नाई बाटे। का करी, हमरे तो कुछ समझे में नाई आवत बाटे। जाई देखी तो ललका जिज्जी कहिन ना कि बहिनी हो, आयो हमरे खिया, आओ हमरे मौसी अइहें देखे वखे, तो जाई देखी तो कौने बिटिया के पसंद करिहें। काहे कि बहिनी, अगर हमरे करिक्की बिटिया का सदिया ना होई, तो गोरहरकी बिटिया के तो हाली हो जाई, लेकिन करिक्की के हाली ना होई। अब का करी, जाई देखी ललका जिज्जी से, नहीं कही कि बहिनी हमरे बिटिया के तनी रिश्ता लगउतिउ कहूँ, अपने मौसी के यहाँ कहे रही आ जावे कहिया, उनके मौसी देखे, तो जाई देखी तो। हे भगवान भोलेनाथ बाबा, हमरे बिटिया के रिश्ता बैठ जाए। अरे ओ ललका जिज्जी, ललका जिज्जी, कहाँ गयू बहिनी? अरे का हुआ चटकीला बच्ची, का हुआ है? हे बहिनी, हमरे बिटिया के रिश्तवा खट्टी जौन कहे रही अपने मौसी खिया, लड़का देखे आवत बाटे कि नाही? अरे चटकीला बच्ची, तू काहे टेंशन लियत बाटियो? तोहरे बिटिया का ई शादी बहुत अच्छे से होई जाई। कहे रहन हमार मौसी अउते हुइहैं। ए चटकीला बच्ची, जौन मेर कहन बाटे वही मेर करियो। संवरकी और गोरहरकी दोनों बिटिया कहिया एक सथवे खड़ा किहो, ठीक बाटे? हे बच्ची, तनी जल्दी से लगा देती फोनवा, पूछती आवत बाटी कि नाई तोहरे मौसी के घरा के सब। अच्छा चटकीला बच्ची, तुम्हें बहुत टेंशन हुअत बाटे ना, रुकी रहा, फोनवा लगाए दीत है। हेलो, हाँ मौसी, का हाल चाल है? हाल चाल ठीक बाटे। अच्छा मौसी, आवत बाटी कि नाई अबही? हाँ बच्ची, आइत बाटे, आइत है। हाँ हाँ, आइत बाटे। जानत बाटी कि पतोहिया कहिया समय लागत है तैयार हुअत। अच्छा बच्ची, ठीक है। हाँ मौसी, हाली से नहीं आओ, काहे कि जेकर बिटिया हुए ना, ते बेचारा बहुत परेशान बाटे। हाली से आओ। हाँ बच्ची, जानित बाटे, जे देख तो जानत ही ठंडी के महीना बाटे, नान भरे के दिन हुअत है, सुबेरे जल्दी जागी नाई जात है कि हाँ हाली से जाग जाओ। अब देर के सोई गवा के देर के उठा गए, तब देर के तैयार हुअत बाटी। अब भैंस गोरू नादा सानी सब करो बच्ची, तो देर तो लगता ही बाटे। हाँ मौसी, ठीक बाटे, रखी थे ना, आओ हाली आओ। हाँ, फोन कर दिया ना चटकीला बच्ची, बस अउते हुइहैं। ठीक है बच्ची, जाई तनी हम चाय पानी के व्यवस्था करी थे। हाँ हाँ चटकीला बच्ची, जाओ। अरे अम्मा, का करत बाटिउ? जल्दी से नहीं चलाओ, नहीं ड्राइवर चला जइहैं, उन्हें दियन हुअत बाटे, कहूँ जाए के उन्हें दुल्हन आना है, ई नाई कहत हो कि हाली से निकसी। अरे बेटवा, रुका रहा, आइत बाटे, कह दो ड्राइवर का रुका रहे हुए और हफवा नहत बाटे। हम गए ना बाजार तनी बार कटावे, दाढ़ी बनवावे, तब अम्मा हमार फोने फोन लगाए रही, कह रही बेटवा देर हुअत बाटे, हाली आओ, हाली आओ, दाढ़ी बार का नाई बनवाए पावत रहे हो, दुनिया भर लड़त रही। अब हम आइ गए हैं, तैयार होइ गए, तो अबहीं इनका तैयारिये नाई बना। अरे भैया, आइत बाटे, रुक जा, पर्स वर्स ले ली, जानत बाटे सर सामान धराई, कहीं लड़की पसंद आई जाई तो दे दिया जाई। चलो बेटवा, चलो, चलो, देर होत रहा, बहुत ठंडी बाटे, इसे टोपी ओपी लगाई लिहन है। अरे अम्मा, ई कौन हुलिया बनाए के जात बाटियो? आय, ई कौन हुलिया बनाए जाती? हुआँ जात बाटी लड़की देखे कि हुआँ जाती बेइज्जती करावे? ई लड़कवन घर लगाए लियो बाटे टोपी ओपी। आय, ई टोपी ओपी ना लगाओ वगाओ, समझियो कि नाही, इतना ठंडी हुअत बाटे। अम्मा हुआँ के जानी का, इनके अकिल नाई है, पुरनिया होए लागी। करे अम्मा, जैसे सावन सोमवारी भूखी बाटी, हरियर साड़ी, हरियर टोपी, सब पहिर जाओ, चुप्पे से संतरा कलर वाला साड़ी है जौन ओका पहिर के आओ, और ई टोपा टोपा निकाल आओ, हमरे गुस्सा लागत है, नहीं हम जाबुआ बनाई। अरे बेटवा, अगर तार मेहरारू ये टोपी लगाए के निकसत ना, तो तुम्हें बहुत अच्छा लागत। ये कहते हुए कि डार्लिंग हमार लगा ली, नहीं तो हमरे डार्लिंग के ठंडी मार दियत। अब महतारी लगा ली तो तुम्हें अच्छा नहीं लागत है। नीक लागी था बेटवा, टोपी उतर गवा तब ठीक बाटे ना अब? हाँ रे अम्मा, आप सुंदर लागत बाटी, उ तो अच्छा ही नाई लागत रहा। मानी थे हमहू ठंडी बाटे, लेकिन हल्का फुल्का घाम है, उतना ठंडी नाई बाटे। अरे बेटवा, अब साड़ी फाड़ी हम ना पहिरब वहिरब, ये हरियरकिन साड़ी पहिर के हम चलबै। चलो, चलो, ये साड़ी पहिने हन, मांग टीका लगाइन बाटे, गजरा लगाए हन, और हरियर साड़ी आजकल का डिमांड बहुत अच्छा है, किनारीदार। हम नाई, हमें ये पसंद है। चलो, हमें केहू ना देखी, पतोहिया कहिया सभे देखी कि हमका केहू देखी। चलो, अपने आजी का गोहरायो कि नहीं? हाँ, हाँ, सब जने गाड़ी लेके खड़ा बाटे, आजी वाजी सब। चलो। हे अम्मा, तउ रिसियाव ना, पतवा देखे चलत बाटी तो अच्छे से चलो, सकल सूरत बनाई के, ई नाई कि ऐसे भौंही खड़ा कइके चली, मने कहिया बुढ़िया बड़ी डेंजर ही, रिसियाने रहती का हरदम। अपने चाची का गोहराया रहा कि नहीं गोहराया रहा? चाची, दादी सब जने वहीं खड़ी बाटी, सब जने तैयार होके वहीं खड़ी ही, चलबो, तुही लेट लगाए बाटियो। हाँ अम्मा, अब सकल तहार अच्छा लागे लाग, लागत है हमार अम्मा कितना खुश ही पतोहिया देखे जात ही तो। मैं चली, मैं चली, अपनी बहू को देखने चली, मैं चली, मैं चली, अपनी बहू को देखने चली। हाँ अम्मा, तो अभी तक तू रिसियान नहीं हो, बड़ी खुश बाटियो। ए चटकीला बच्ची, सारा सामान के व्यवस्था होता कि वैसे पहुँचे ही वाले बाटे, हमके इनसे बताए नाश्ता पानी बनाए हैं कि नहीं बनाए हैं। अरे बच्ची, चाय वाय बनाए बाटे, तू टेंशन ना लियो, पकौड़ी उकौड़ी छाने बाटे न, नाश्ता पानी सब बना बाटे। और यही देखो, ये करा दी बच्ची, ठीक रही ऐसी। हाँ, हाँ, ठीक रही चटकीला बच्ची, ठीक रही। काहे कि ऐसे हल्का फुल्का घामो बाटे, हम कहन कि के जानी कुरियो वाले जगह पर देखाओ, तो वैसे भड़क जइहें। और ई बाटे ठीक बाटे, यही ले आओ, और खटिया वटिया बिछाई दियो, टेबल वेबल लगाई दियो, पानी वानी धरे खट्टी, चाय वाय धरे खट्टी। अरे बच्ची, तहार बूढ़ा कहाँ गई? बूढ़ा गई बाटे वही लइया, चीनी नाई रहा, तो कहीं जाई ले आई चीनिया, और चहवा जब आवे तब बनावे लागो। हाँ, हाँ बच्ची, सही कहती। चलो बच्ची, तैयारी करो, हमहू जाई तनी आई थे अब घरा से। देखो बहन जी, ये हमार बिटिया हुआ है। का हो चाची, कैसन लड़की हमें देखावे लाई बाटे? आय, अम्मा तो कहत रही बहुत खूबसूरत बाटी, बढ़िया। अरे वैसी महारानी विक्टोरिया भी फेल होइ जइहें, इतना खूबसूरत बाटी। आय, ऐश्वर्या राय फेल होइ जइहें। बताओ ई, बताओ ई काली कलूटी बिटिया बाटी, अपने घर में इतना काला कलूटा तो केहू हइयो नाहीं है, और सकलिया कैसे बाटे? ई मेर हमें लड़की देखावे लाई रहा दोनों जनी। अरे बेटा, काहे परेशान होत बाटे हो? तो टेंशन ना लियो, पहले बातचीत करित बाटे। अब इनके घरे दुई लड़की बाटी, संवरकी हुई और गोरहरकी के जानी अंदर हुई तो। हे महतारी, ई लड़किया हमरे बेटउआ का नाय पसंद बाटे, तो दूसर लड़किया देखाई देते, ई सांवर ही लड़किया, गोरहरकी लड़किया कहाँ ही? अरे दुल्हनिया, कैसन बात बनी, आपन नतिनिया त ई बड़ी बाटी, यही के पहले शादी होइ जात त ठीक रहा, कहाँ गई ललका? अरे अम्मा रुकी रहा तू, के जानी वही बिटिया का पसंद कर ले, दुई में से एक का तो करही के बाटे। अरे छोटकी बिट्टी, छोटकी बिट्टी, हियाँ आवा। का हुआ अम्मा, का करे बुलावत बाटी हम्मे? देखो, देखो बहन जी, ई हमार छोटकी बिटिया हुआ है। हे भैया, ई हमार गोरहरकी बिटिया हुआ है, और एकरे गुण, सहूर, ढंग सब चीज आवत बाटे। ए बिट्टी, आगे आई जाओ। हाँ, हाँ, ई बिटिया बढ़िया ही, ब्यूटीफुल ही, ब्यूटीफुल। का भा बेटवा, पसंद ही ई बिटिया कि नाय पसंद ही? हाँ रे अम्मा, ई बिटिया हमें बहुत पसंद बाटी, हम एसे कुछ बातचीत करा चाहित है। आ हे अम्मा हे, देखो जितना गोर तू बाटी उतने गोर इहो बाटी, जैसे बनावट तोहरे शकल का है वैसे बनावट इहू के बाटे। हमार चाची उतने गोर बाटी, अपने घर में यही में सब जने अपने परिवार में मिल जाई, मिल कोई कही नाहीं सकत है कि दूसरे परिवार से आई ही। हे चाची हे, अम्मी का कह दियो कि यही बिटिया का फाइनल कर दियो, ई बिटिया हमें बहुत पसंद बाटी, उ करिकी बिटिया हमें नाहीं पसंद ही। हे बहिन जी, इहे बिटिया हमें पसंद बाटी, गोरहरकी वाली, और संवरकी हमरे बेटवा का नाय पसंद बाटी। लागत बाटे कि चटकीला बच्ची के बिटिया के शादी करावे खातिर कुछ ना कुछ लई दई के फाइनल करही का परी। तो बहिन जी, अगर हम आपसे ने कुछ बात करा चाहित है तो का आप बात कर सकत बाटी अकेले में यहाँ? हे चाची, हम लड़की से नहीं अकेले में हमहू कुछ बात करा चाहित बाटे। अगर बातचीत कैली तो हमें ठीक बाटे, काहे कि लड़की हमें पसंद ही, आगे फिर बात चलावा जाए। हे बहिन जी, हमरे लड़का के साथे आप अपनी लड़की भेज दियो, काहे कि हमार लड़का बातचीत करा चाहत है। का चटकीला बच्ची, भेज दिया जाए, बिटिया बेटा जाए, दोनों जने बातचीत कर लिया आपस में। यहाँ लड़की लड़का बातचीत करे रही है ना तो अच्छा रही, काल के दाईं झगड़ा लड़ाई ना होई, उनका जीवन अच्छे खुशी से चली। अरे ललका जीजी, जौन आपका अच्छा लगे उहे करो, कहूँ आप हमरे लिए बुरा थोड़ी सोचबो, अच्छा सोचबो, अच्छा है। जा बाबू जा, बात कर लियो बेटा, जा बात कर लियो। तो बहिन जी, बात ऐसन बाटे कि अगर आप संवरकी लड़की से शादी कर लिया जाए तो संवरकी लड़की का दहेज में यहाँ कम से कम 70 लाख रुपया तो देहैं। बच्ची, 70 लाख रुपया तो बहुत होत बाटे, 70 लाख रुपया, आय, 70 लाख तो। अहे बहिन जी, हमार लड़का जॉब करत बाटे, जॉब, पढ़े लिखे में बीए पास बाटे, कौनो कमी नाय बाटे, हमरे घर दुआर सब चीज बाटे, बाटे खेती पाती। ए बहिन जी, तो हमरो बिटिवा ई, मतलब हमरे पटीदारिन के बिटिवा, एमए बीए इहो दोनों बहिन पढ़े बाटी। सब चीज गुण सहूर, सिलाई, कढ़ाई, बुनाई, खाना पीना, डिजाइन, लिपना, सेतना, सब चीज आवत है। अच्छा, रुकी रहा भौजी, हम लेके आइत बाटे, काहे कि हमरे मौसी के पतुआ हुआ तो हमार भौजी भवे की, त रुकी रहा, हम ही लागे रफा दफा मामला करे थी। तो हेलो भौजी, ई बाटे 65 लाख रुपया एमन बेगे में बाटे, और ई 200-200 के नोट बाटे, ई टेलर के लिए, टेलर के लिए। तो भौजी हो, 70 लाख रुपया बहुत होत बाटे आज के जमाना में, महंगाई इतना बाटे। तो एक बात है ना, 70 लाख रुपया तू ले लियो, और गोरहरकी बिटिया के तहार बेटा पसंद किहिसी, और शादी करे के बाटे करिकी बिटिया से नी, काहे कि घूंघट में रही तो लड़का वो समय तो देखी ना, और शादी होए के बाद में यहाँ ई के के का जानत बाटे। अरे बच्ची, ई का कहत बाटी वहाँ? ई कौन बात बाटे? अरे हमरे लड़का के जिंदगी का सवाल बाटे, मने ई कैसे हम कह सकित बाटे? बेटवा हमार पसंद करत बाटे गोरहरकी बिटिया कहिया, तू कहत बाटे कलूटी बिटिया से शादी कर लियो। काल के दाईं हमार लड़का ना पसंद करे शादी के बाद, ओकरे साथे अपन जीवन ना बितावा चाहे, हाँ? ओका घर से निकाल दिए, मारे पीटे नहीं और कोनो गलत व्यवहार करे तो हम का जवाब देबे अपने बेटवा कहिया? अरे बहिन जी, जब सामने आपके पास इतना लक्ष्मी जी आवत बाटी, तो लक्ष्मी कहिया कबो ठुकरावा नाय जात बाटे, नहीं तो लक्ष्मी अगर रूठ जइहें तो कबो उनके घर में ना जइहें। और बहिन जी हो, 70 लाख रुपया कम नाय होत बाटे, 70 लाख रुपया बहुत बाटे, और हमरे कौनो चीजी के कमी नाय बाटे। आजा पर बाजा सबके प्रॉपर्टी हमरे सबके पास बाटे, काहे कि हमरे बाप दादा बहुत जमाना से निधनी रहे। तो अगर तू गोरहरकी बिटिया से शादी करबो बहिन जी, तो दहेज में हम कुछ न देब। अगर करिकी बिटिया से शादी करबो, तो 70 लाख कैश, अपाची गाड़ी, चेन, अंगूठी, और सारा कुछ देबे। हो सकी तो हम चौपहिया भी दे सकित है, खाली हमरे करिकी बिटिया से शादी कर लियो बस। बड़की जिज्जी, कौन बात करत बाटी? लड़का के जिंदगी के सवाल बाटे, हम तो ना कहबे करिकी बिटिया से शादी करे कहिया। अरे छोटकी, का कही, हमरे तो कुछ समझे में ना आवत बाटे। इधर लक्ष्मी माता आवत बाटी, आ उधर हमरे लड़का का जिंदगी बर्बाद हो जाई, हम का करी? हमरे तो कुछ समझे ना आवत बाटे, हाँ करी कि ना करी। अरे बिटिया, बूढ़ पुरनिया महतारी के बात मानो, और तोहरे उतना घर दुआर नाय बाटे, हमें पता बाटे, माटी के घर में रहत बाटे। 70 लाख में यहाँ ना जौन बंगला बनवाए लेबू कि तोहरे मौजवा में ऐसी केहू का ऐसे बंगला होई ना, और 70 लाख लगबो ना करी, कम से कम 50 लाख में यहाँ तो जौन आलीशान लेबू, तहार जिंदगी बढ़िया से नहीं चली, गहना गुरिया बनवाए लेबो। त का कहती भौजी, लेबो कि ना लेबो? लेके जाई पैसा हम, जल्दी करो, नहीं देर न करो। का करी, हम तो सोचित बाटे ही, ई बुढ़िया सही कहत बाटी, घर द्वार भी बनवाए लेब, गहना गुरिया भी ले लेबे, और हमरे 2-4 बीघा खेत नाई है, तो कम से कम 2-4 बीघा खेत ले लेबे, और ऐश के जिंदगी जीबे। अरे, भगवाने तो सबका बनावत बाटे, चाहे करिया हुए बिटिया, चाहे गोरहर हुए। करिकी बिटिया से अगर शादी कर लेबे, तो भला 70 लाख रुपया तो मिल जाई। अरे महतारी, ठीक है कहत बाटे हो। भगवानो तो करिया रहे, कृष्ण भगवानो करिया रहे, तो का उनके केहू पूजा नाई करत बाटे? करिया मनई के इंसान अंदर का दिल नाई होत बाटे कि उनके हाथ पैर नाई होत बाटे? तो हमें ई रिश्ता मंजूर बाटे, शादी में यहाँ करिकी लड़की के साथे शादी कराई दिया जाई और गोरहरकी के ना करायो। बड़की भौजी, हलो बियर लियो, अपन संभालो अपन अमानत। और ई रिश्ता मंजूर बाटे हमहू सबका। अरे बहिन जी हो, मंडप में यहाँ घूंघट निकाल के खूब बड़ा अक्कन करिकी बिटिया के बैठाई दिया जाई। गोरहरकी कह दिया जाई, जब तक शादी ना हो जाए, बारात विदा ना हो जाए, जब तक बच्ची तू घर से बहिरे ना निकसियो। हाँ भौजी हो, सुहाग रात के दिने जब लड़का जान पाई तो फिर आगे देखा जाई, कौन टेंशन लिए वाली बात है। महतारी बाप के बात जौन अच्छे संस्कारी घर के लड़के रात में कबो टारत नाई बाटे। हमरे पर्स में यहाँ 2-4 हजार रुपया भी नाई रहत रहा। आज जमाना देखो, एक बेटवा पैदा किहन, एक बेटवा के पीछे 70 लाख रुपया मिलत बाटे। 70 लाख रुपया मिली, हम कबो सोचे नाई रहा। चलो करिया ही तो का से, ठंडी में यहाँ हमें बढ़िया खाना बनाए बनाए दी। वैसे हम मोटक्कन बाटेन, ठंडी में हमार जीव नाई खाते कौनो काम वाम करे का। लेकिन ए ललका काकी, ई अच्छी बात नाई बाटे। शादी, ई जबरदस्ती के शादी होत बाटे। काल के दाई हमार शादी हो जाए, सुहाग रात के दिन अगर हमार पति हमें देखिहैं, हमें ना पसंद करें, तो का होई? बताओ, हमार जीवन तो बर्बाद हो जाई। और शादी होए के बाद में यहाँ हमार दूसर शादी कौन लड़का करी हमरे साथे? और चाची हो, ई कौनो गुड्डी गुड़िया का खेल नाई है शादी विवाह। शादी विवाह तो जन्मों जन्म के नाता बाटे, जन्मों जन्म के रिश्ता बाटे। आए, ऐसे थोड़ी ना इतना जल्दी से नी शादी विवाह के जीवन खत्म हो जात बाटे। अगर हम शादी कर लिहनी शादी जबरदस्ती, तो ऊ लड़का का जिंदगी बर्बाद हो जाई, हमरो जिंदगी बर्बाद हो जाई। ज्यादा ना नानी बने के कोशिश ना करी, बताए दीत बाटे। तहार बियाह ढूंढत ढूंढत हमरे सबके यहाँ चप्पल खियाएगा चप्पल, समझ में आवा कि नाही? है ना इत्ता झरसा, पता नहीं कहाँ से तू आई गई रहा। भगवान तुम्हें कोयला के खान में यहाँ रंग के भेजिन नहा कि जाओ बिट्टी, कि शादी बियाह अच्छे से मिले ना। झरसा कोयला भुजाई डहा नहीं गए। 70 बियाह देखे न, कम से कम 70 बियाह, 70 चक्कर लड़की आए, लेकिन एक्को लड़के पसंद नाई के। कौनो मेर सोची थे ते अपने ये घर से निकल जा, तो डोली निकल जाए, लेकिन ते कानून ना लगाओ, बताए दीत बाटे। कौनो मेर 70 लाख रुपए अपने घर के प्रॉपर्टी, अतना पूर्वजों के सारा चीज गहना बेच के तो 70 लाख रुपए इकट्ठा कर पाएन बाटे। अब बड़की नानी बनत ही। मने बहिन जी अपने बेटवा का ना समझइए, जब लड़का इतना संस्कारी बाटे तो का अपने महतारी के कहा ना मानी? अरे बिटिया, तू टेंशन ना लियो, 70 लाख रुपया मिल गा बाटे, 70 लाख में तो घर द्वार अच्छे से बनवाए देबे, रानी बन के तुहू रहो, रानी बन के हमहू रहबे। अब हमार बेटवा कैसन ना सुनी, आज के जमाने में बिटिया रुपया है तो सब कुछ बाटे, दादा ना भैया सबसे बड़ा रुपया। अरे बिटिया, ते बोल ना, तोर शादी ढूंढत ढूंढत तो हमरे सब परेशान रहित बाटे। कौनो मेर दादी हो, तो ललका काकी रिश्ता बैठाइन बाटे तो बैठी रहे दे, बीच में ते का टुपुर टुपुर बोला करत ही से। तो काकी हो, बस दिन तारीख अच्छे से नहीं धई दियो, पंडित उंडित बुलाए के शुभ मुहूर्त अच्छे से नहीं, शुभ मुहूर्त रहा, यहाँ की अपचा कपचा लाग रहा है, अच्छा शुभ मुहूर्त रहा है, भले हमार पतोहिया करिया रही, लेकिन विवाह शुभ मुहूर्त में होए चाहिए। चट मंगनी पट बियाह वाला काम करो। अरे बिटिया, हम तो खुदे सोचित बाटे चट मंगनी पट बियाह हो जाए। भगवान से दिन रात ये प्रार्थना करत रहे कि कौनो न कौनो मेर हमरे बिटिया के शादी हो जाए नतनी के, तो होइगा। अरे यार मलकिन, तू काहे इतना बड़ा घूंघट हमरे यहाँ लंगिया करे बाटी हो? आज शर्मात बाटी, वही दिन तो बातचीत खूब अच्छे से करत रही हो, और काहे शर्मात बाटी हो? हमार दिल कहत बाटे कि जौली कम्मा मन आया होती परछन करे, तौली लाओ बात तुआ दिया जाए अच्छे से नी। नाही जी, हम ना बतुआबे, हमरे बड़ा शर्म लागत बाटे। ए सासू अम्मा, परछन करो दुल्हनिया कहिया। हे देवरानी जी, गाना नहीं गावो ई। हमार जेठानी तो हमरे भतीजे का मारी जिंदगी खराब कर दीन, कलूटी कलूटी बिटिया से शादी कर के। अबे उ जान पाई सुहाग रात के समय में यहाँ, शाम के यहाँ, तो एकरे दिल पर का गुजरी, लेकिन ये लालच में यहाँ आई के बेटा के जिंदगी बर्बाद कर दीन जेठानी। अरे पतैया, दुल्हनिया तो बड़ी सुंदर बाटी, बड़ी अच्छी दुल्हन बाटी। बुढ़ंचा अंधरान हिनके नाय देखात बाटे। हमें लागत बाटे कि बड़की जीजी बुढ़ंची का बताए दीनी कि 70 लाख रुपया पाएन बाटे, इसे कलूटी कलूटी बिटिया से शादी कैलायन है। परछ लियो हो दुल्हन धीरे धीरे, परछन चली है सासू सुहागिन, परछन चली है सासू सुहागिन, परछ लियो हो दुल्हन धीरे धीरे, परछ लियो हो दुल्हन धीरे धीरे, परछन चली है जेठनी सुहागिन। दुल्हनिया, दुल्हनिया का ले चल, ठंडी ठंडी हवा बहुत चलत बाटे, आज बड़ा ठंडी बाटे, पाला कटत है पाला। हाँ हाँ सासू अम्मा, काहे नाहीं, दुल्हनिया काहे ना ले जाबे, ई तो हमरे घर के लक्ष्मी हुए, लक्ष्मी। ए बेटा, ए, चलो तू आगे आगे, पाछे पाछे दुल्हन जात बाटी। ठीक है अम्मा, ठीक है। हमरे पसंद के तो शादी होइ गए, हम फूले नाहीं समाइत बाटे, हमार जियरा एकदम से गदगद है, गदगद। अब्बे बेटवा, तुहें पता चली तो तहार करेजा फाट जाई, करेजा। ए सासू अम्मा हे, जौन 70 लाख रुपया मिला बाटे ही बेटवा के शादी मइहाँ, ओ हम तो सोचित बाटे ही बैंक अकाउंट मइहाँ जमा कराई, का कहत बाटी सासू अम्मा? आओ, हम तो सोचित बाटे सब जन इकट्ठा हुए, ओकरे बादी मइहाँ बातचीत करा जाए, सबसे राय लिया जाए, आ कहूँ बढ़िया बढ़िया शहर मा फ्लैट लिया जाए, हुएँ शिफ्ट होइ जावा जाए, ई धूर मट्टी से छुटकारा मिले, छुटकारा। का कहती सासू अम्मा? और जो शहर मा ना ठिकाई, तो हम तो कहित बाटे रोडे पे ही लइके अच्छा घर बनवा लिया जाए, तीन चार मंजिला का, और कार खरीद लिया जाए, मोटरसाइकिल खरीद लिया जाए। सासू अम्मा, सारा उमर बीत गा घर द्वार माटी से लिपत लिपत। और सासू अम्मा, छोटकी तो रिसियात ही रही, छोटकी रिसियात रही, हमें पता बाटे। उ गई रही तबे भुन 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 करत रही, और देखत रही दुल्हनिया उतारत में ओकर गलुक्का फूलई रहा। सासू अम्मा, हम तो कहित बाटे बढ़िया बढ़िया जमीन मिल जाए, आराम से खरीद लिया जाए रोडे पइहाँ। अबही पैसा जमा कई दी, खाली 20,000 रुपया निकाले बाटे 70 लाख में से, और सब वैसे बैग मा बंद करे धरे बाटे न, नाहीं तो जानत बाटी केउ जान पावा तो इहे कहिए, और ना इहो हो सकत बाटे छोटकी मारे जलन के हल्ला कइ दी तो चोर डाकू घर मा कूद परिहैं। अभी माटी वाला घर छोड़ दिया जाए, खरीद के फ्लैट व्लैट बनवा लिया जाए, और नाहीं हम तो कहित बाटे सिटी मइहाँ, सिटी मइहाँ कहूँ अच्छा घर द्वार लइके और अच्छे से हुएँ रहा जाए मेंटेन से नी। अरे हे दुल्हन, चलो रात होए वाला है, अब सोए जावा जाए, नहीं जाने तुम्हारी आरी बगल के मनई कान लगाए होइहैं कहूँ। हाँ सासू अम्मा, चलो। हम तो हियाँ सज धज के बैठी बाटेन, और हमार होए वाले पति अब्बे देखिहैं ई तो उनके दिल पर का बीती, ई तो पता ही नाहीं बाटे कि हाँ, जौन लड़की हम पसंद करे रहेन, उ लड़की नाहीं के उ अंदर दूसर लड़की बैठ के इंतजार करत बाटी। लेकिन अम्मन, हमार नाहीं गलती बाटे, हमार कौन गलती बाटे? अब इनका अम्मा आए के लालच मइहाँ हमार शादी कइ दीहिन और बिना बताए अपने लड़के से नी, तो हमार अम्मन कौन गलती बाटे? हमार कौनो गलती नाहीं बाटे। लेकिन हम आपन सच्चाई पहिले बताइ देबै। हम कहि देब कि तहार अम्मा ई 70 लाख के लालच मइहाँ आई के अदली बदली कइ दिहिन बाटे। हम कलूटी रहेन, यही से नी हमार शादी नाहीं होत रहा कहूँ, तो पैसा के लालच मा आई के हमार शादी आपके साथे कराइ दीन। अब अम्मन, हमार कौन गलती बाटे? हम तो सच्चाई सारा बताइ देबै। हमें आपन पत्नी, धर्म पत्नी माने चाहे ना माने, हमें स्वीकार करें चाहे ना करें, हमें एक्सेप्ट करें चाहे ना करें, एमन हमार कौनो गलती नाहीं बाटे। सारा गलती तो इनके अम्मा के बाटे, इनके अम्मा के। आ गया सर्दी का महीना, सजनी के साथ सोना है रजाई में। लागत बाटे आवत है। का हम अंदर आ सकित है? हाँ जी, अंदर आओ। अरे बाप रे बाप, लागत बाटे का हमें रतौनी उतौनी होत बाटे का? हमरे तो कुछ समझे में ना आवत है, हमार दिमगिया बस चकरान जात बाटे। ई केकरे घर में हम पहुँच गए ना अपन सुहाग रात मनावे? ई कैसन दुल्हन हो? लेकिन ई तो थोड़ी ना है कि हाँ गर्मी का महीना बाटे कि हम नींद मा बाटे, हमरे गर्मी लाग है, आँखी में से कीचड़ बहात बाटे, ऐसन थोड़ी कौनो बात बाटे। ठंडी का महीना, हम तो जड़ान है, सोचन ना जाइत आराम से दुल्हनिया से चपक के सोइब, लेकिन ई का देखित है हम? ए जी, दूसरे के रूमे में ना आए बाटे, ना दूसरे के घरे, अपने घरे बाटे जी, काहे टेंशन लियत बाटे हो? ई घर दुआर तो सब कुछ हमरे है, सारा चीज हमरे है, तो ई दुल्हन कहाँ से बदल गए? अच्छा ई बताओ, ई घर तो हमरे हुए, तो तू कहाँ से आयु बाटे? हाँ, कैसे आयु है? हम तो तुम्हें वहीं देखे ना जहाँ शादी लड़की देखे गए रहेन। तू हमार दुल्हन कैसे हो सकत बाटी हो? हमार दुल्हन कहाँ गए? लागत बाटे कि तू मजाक करत बाटी, हमरे दुल्हन का लुकवाए ही कहूँ। नाही जी, हम ही आपका दुल्हन होई, हम ही आपका इंतजार करत रहेन। अरे बाप रे बाप, मने तू मंडप में हमरे साथे बैठी रही, तू हमरे साथे सात फेरा लियो, लेकिन तोहरे गोरहरकी बहिनिया का हम पसंद करे ना, तोहर गोरहरकी बहिनिया कहाँ बाटी, हाँ? कहाँ बाटी? मंडप में उ ना बैठी रही, उ कहाँ चली गई बताओ? ई तोहार शादी हमरे साथे काहे होई गवा? ए जी, अब तो शादी होइन गवा, अब चिंता फिकर करे कौनो फायदा तो है नाहीं। और ई शादी हमरे मर्जी से नाहीं भा बाटे, ई तोहरे अम्मा के मर्जी से भा है, तोहरे अम्मा के मर्जी से नी, सासू अम्मा के मर्जी से भा है। तो बताओ, एमन हमार कौन गलती है? और ई सच्चाई हम बताई देबे आपका यहाँ, हमारी दादी और हमार मम्मी मिलकर ई 70 लाख रुपया दीन बाटे सासू अम्मा का यहाँ, तब ई शादी एक्सेप्ट करीन बाटे। कहिन हमें ठीक बाटे, हम करिया लड़की से शादी करे खातिर तैयार बाटेन। जब पैसा मांगिन बाटे तब दहेज के लालच में, यहाँ पैसा के लालच में आई के ई हमार शादी आपसे कराए दिहिन ही। हमार चाची जे रही, ललका चाची, वो कहिन अगर संवरकी बिटिया से शादी कर लेबो तो तो तुहें 70 लाख मिली, अगर गोरहरकी बिटिया से शादी करबो तो तुहें दहेज एक्को रुपया न मिली। तो 70 लाख के लालच में यह संवरकी बिटिया से मतलब हमार शादी कराई दिहिन। ई शादी जबरदस्ती करावा गए बाटे। हमहू अपने मतलब चाची का बहुत बोलेन, हमार दादी हमें बहुत डांटेन। हम कहेन ई शादी करब धोखा बाटे, उन्हू जिंदगी बर्बाद होइ जाई, हमरो बर्बाद होइ जाई, लेकिन केहू नाई माना। आपके अम्मा ई जबरदस्ती शादी कराई दिहिन और हमें दुलहिन बनाई दिहिन, मंडप में यहाँ बैठाई दिहिन। अब एका सब चाहे धोखाधड़ी से शादी भा और चाहे जबरन शादी भा, चाहे दहेज के लालच में शादी भा, चाहे पैसा के लालच में शादी भा, लेकिन एमन हमार कोनो गलती नाई है, ई शादी जबरदस्ती भा है। मने एक बात बताओ, तहार बहिनी हमसे रोज बतवात रही, हैं? तो तू अपने बहिनी से बताई देती कि हाँ, ऐसन ऐसन बात बाटे, जीजू से बताई दियो, तो का तहार बहिन हमसे न बतावत, हैं? फोने में हम जान जाई तो भला हम शादी करे खरती हाँ तो न भरी, हम शहर परदेश चला जाइत कमाए, लेकिन हम शादी न करित। ए जी, आप परेशान न हुआ, हम झूठ नाई बोलित बाटे। फोन उन हमें केहू नाई देत रहा, और हमार बहिन खुद हमसे जलत रही। का नाम बाटे ई, उ तुमसे शादी नाई करा चाहत रही हमार बहिन। हमार बहिन कहत रही कि हम जेसे प्यार करित बाटे वही से शादी करबै। तो यही से नी हम कुछ बोलबो नाई किहन। और हमार दादी, हमार अम्मा, हमार काकी वाकी सब मना करे रही कि फोने ओने में बतवाई ना, जय घरी निर्मलिया बतवाथी तय घरी बतवाई दियो ओका। ओकरे बाद दुलहिन बन के तो तुही का जाए बाटे ना। तब तुही बताओ, हमरे हाथे मोबाइलियो नाई रहत रहा, और उ अपने बॉयफ्रेंड से बात करे के बाद में हमार बहिन, छोटकी बहिन हमारी तुमसे बात करत रही। मने तो तू केहू के हाथे संदेश भेजवा सकत रही ना, मैसेज कर सकत रही, का 2 मिनट खरती तुहें मोबाइल नाई मिलत रहा? हैं? आज के जमाना में यहाँ तो मोबाइल बिना केहू जियत नाई बाटे। अगर मोबाइल ना मिले तो खाना ना खइहैं, मोबाइल रही तो खाना खइहैं। रिचार्ज खतम होइ जाई तो भला चोरी करे के पड़े, गोहूँ चाउर बेचे के पड़े, लेकिन रिचार्ज करे खरती तो गोहूँ चाउर तक के बेच डारत है मनई, साग सब्जी नाई लावत है। आज के जमाना में दूसरे से फोन मांग के 2 मिनट खरती हमें बताई देती हो। इतना बड़ा धोखा हमरे साथे, शादी में इतना बड़ा धोखा होई गवा, सब हमरे अम्मा के कारनामा है, के मतलब आए। हाँ जी, सारा कारनामा सासू अम्मा के बाटे, हमरे ऊपर गुस्सा ना, एमन हमार कोनो गलती नाई है। यही लागे हम अम्मा का बलाए के पूछित बाटे। अरे का होइगा बेटवा, कोनो चीज की कमी है का? आइत बाटे, रुका रहो। हमें कौनो चीज के जरूरत नाई बाटे, सब जनी हियाँ आवो, चाची, दादी और तुहू सब जनी आओ, हमरे साथे इतना बड़ा धोखा। अरे बेटवा, का बात ना, काहे रिसियान बाटे बेटवा? कौनो सामान के जरूरत है का? अरे बाप रे बाप बेटवा, हमार ऐसन गुस्सा बाटे, ऐसन गुस्सा बाटे कि लागत बाटे अबे हमें मार बैठी। तोहरे सब जने हमें साफ साफ जवाब दियो, दादी और अम्मा, हमार शादी इतना बड़ा धोखेधंधी से करायु, आय? लड़की कौनो और देखाई गई, शादी कुछ और लड़की से भवा, आय? ऐसन करे के चाही? जिंदगी के साथे ऐसन खिलवाड़ करा जात बाटे? करिया वाले बिटिया के साथे हमार शादी भा और पसंद किहन हम गोरहर वाली बिटिया से। आय, इतना बड़ी सच्चाई हमसे छुपायु? आय दादी, आय अम्मा, तुम्हें ऐसन करे के चाहिए? तू महतारी होके अपने पूत के साथे ऐसे किहू? हम इन्हें आपन पत्नी नाय मानित बाटे, काहे कि ई हमरे पसंद के शादी नाय भा बाटे। जेका हम पसंद करत रहेन, अगर वही होती तो उन्हें हम आपन पत्नी मानित। ई शादी धोखाधंधी से भवा बाटे, हम इन्हें आपन पत्नी कबो एक्सेप्ट न करब। समझ में आवा? और यकई सजा तुहें सबका भुगते के पड़ी, तुहें सबका। अरे बेटवा, 70 लाख रुपया मिल गा, और का चाहिए? लालच में आए के हमरे सब जने शादी कराई दिहन। जानत बाटे हमार उमर बीत गा वही माटी के घर में बेटवा, सोचन 70 लाख रुपया मिल जाई तो अपन घर द्वार बन जाई, तू ही खुश रहबो। अरे कलूटी बिटिया ही तो का असेनी, का करिया इंसान नाय होत है? करिया तो भगवानो है, तब काहे उनके सभे पूजा करत है? अब बेटवा समझ लियो, जौन संजोग रहा तौन होई गवा, लेखा कोई टार नाय सकत बाटे। अब तू उनके साथे सात फेरा लियो, बिटिया के साथे मांगी में सिंदूर डाल्यो, गले में मंगलसूत्र डाल्यो, तो बेटवा हो अब तहार धर्म पत्नी हुए, उन्हें स्वीकार तो करही का परी ना। ऐसे कैसे हो सकत है? बेचारी कहाँ जाई, आय? बेटवा हो, तहरे जिंदगी खातिर 70 लाख रुपया हमरे सब जने एक्सेप्ट कइली हन ना। 70 लाख कम थोड़ी होत बाटे। अरे हम तो बहुत हम 2-4 साल के मेहमान बाटेन, ठंडी ऐसन होत बाटे, ठंडी में का जानी हम मर मराए जाई तो ओकरे बाद में तुही तो ऐस मौज करबो, हैं? अब हम थोड़ी ऐस मौज करबै। हमहू सोचत रहन कि हमार पोता हमेशा खुश रहे, ई से 70 लाख रुपया हम पतोहिया मिलके लइली हन ना। दादी और अम्मा, तोहरे सब कैसे सोच लिहो कि हम करिया दुलहिन के साथे हमार बियाह कराई दियो तो 70 लाख के लालच में हम करिया दुलहिन का आपन पत्नी मान लेब? ई कबो नाई होइ सकत बाटे। हमें न 70 लाख चाही, न 70 करोड़ चाही। हमें अपने पसंद के लड़की से शादी करे के है तो अपने पसंद के लड़की से हम शादी करब। तो ई सजा भुगते के लिए तैयार होइ जाओ दादी और अम्मा। हम तुम्हें सबका जेल के ना चक्की पिसवाए दिहन ना, तो हमहू बनवारी का बेटवा नाई, समझ में आवा कि नाही? अरे बेटवा, ई कैसन बात कहत बाटे हो? हम ना है, हम जेल ना जावा, हम जेल ना जावे बेटवा। जानत बाटे ही ठंडी मइहाँ ऐसन काम करइहे जेल मइहाँ ना कि ठंडा ठंडा खाना देहे। अरे, अरे बाप रे बाप, हम ना जाबे, एक ठो कमरा मिलत बाटे जेल में ओढ़े खातिर। अरे दादा रे दादा, अरे बेटवा, ऐसे हमरे साथे ना करो बेटवा। अरे बाप रे। अगर तू हमार महतारी होतिउ ना, अगर सोचतिउ कि का होई हमरे दिल के, हमरे बेटवा के दिल पर का बीती, हमार बेटवा पता नहीं का आपन पत्नी माने कि ना माने, तो हमरे साथे ऐसन गलत ना करतिउ। जब तू महतारी होइके हमरे साथे गलत कइ दिहो पैसा के लालच मा, तो हमहू बेटवा होइके बिना जेल पहुँचाए हम दम नाई लइ सकित है, हमरे जीव मा कल ना आई, बताए दीत है। हे बेटवा, ये उमर मा हमें जेल पठवइबो? ई ठंडी मा तुहे पता बाटे ना, तोरे अम्मा के शरीर इतना मोट है, लेकिन ठंडी कितना ज्यादा लागत बाटे। अरे बेटवा, अपने बूढ़ी दादी के शकल तो देख। पुरनिया जमा मइहाँ जेल मा कमो न कर पइहे तो लेडीज पुलिस इतना मार मरिहैं ठंडिया मइहाँ। अरे बेटवा, हमें सबका माफ कर दे बच्चा, तोहरे भलाई के लिए। हम सोचा रहन भले दुलहिन करिया रही, लेकिन हमरे बेटवा का 70 लाख रुपया मिल गवा। हमार बेटवा मौज आराम से घूमी टहरी, खाई, घर दुआर अच्छे से बनवा लिया जाई बेटवा। ऐसा न करो बेटवा, ऐसा न करो। अरे बेटवा, तोहरे भले खरती हम करेन ना, कान पकड़ ली बेटवा, सॉरी मांगित बाटे, तोहरे गोड़े गिर परी पुताऊ, लेकिन हमें जेल न भेजवाओ ये उमर मा। बेटवा, हमरे सब जने इतना बड़ा गलती कियन बाटे कि तुमसे माफी भी नहीं मांग सका जात बाटे, काहे कि बेटवा तोहरे जिंदगी के साथे खिलवाड़ करा गए। तार दादी या तार अम्मा मिलके खिलवाड़ कीन। बेटवा, हमका माफ कर दे पुताऊ, माफ कर दे। पुरनिया जमा मा हम कहाँ चक्की पीस पाइबे जेल मइहाँ। सासू अम्मा जी, आप तो ऐसन कहत बाटिउ, अब हमरे साथे के रही आए? हमार तो जिंदगी बर्बाद होइ गए, ना हम घर के रह गए, ना घाट के रह गए। लालच मा आइ गई, तोरे सब जनी हमार जिंदगी बर्बाद कियो। हे दुलहिन, हमका माफ कर दियो दुलहिन, अब हमरे सास का माफ कर दियो। आ हे बेटवा, तू दुलहिन का माफ कर दियो, एमन दुलहिन के कौनो गलती नाहीं बाटे। यही लागे दादी और अम्मा चली जा हमरे रूम से नी, तुहैं सबका हम सुबेरे खबर लियब, काहे कि रात भी बहुत हो चुका बाटे, ठंडी बहुत ज्यादा बाटे, समझियो? और तुहैं दोनों जन का बिना जेल भेजवाए दिहा हम ही ताब ना लियब ताब। और तुहैं सबका माफ करे के बात करत हियो, माफ तो हम कबो ना करब, समझ में आवा बात कि नाही? हे सासू अम्मा, का करा जाए अब? अब हम चक्की पीसब, तू बैठ के जेल में आराम से रोटी खायो। अब गरम गरम खाना ना मिली, जवन सोचा गए रहा, उ होबे ना करी सासू अम्मा। आप तो सोई जाओ बिस्तरा पे, हाँ। एमन अब आपके कौन गलती बाटे? जब हमार दोनों जन के शादी धोखा से भा, धोखा से नी, तो इन्हें सबका हम सुबेरे बिना जेल भेजवाए लिहा हम ताब ना लियबे। हम जब तक जेल इन्हें सबका पहुँचाए ना देब, तब तक हम चैन के रोटी ना खाबे, पानी तक ना पीबे। सबका जेल भेजवाए के बाद मा हमार तोहार डिवोर्स होई, ओकरे बाद ही मा जौने लड़की से हम पसंद करे रहेन, वही लड़की से हम शादी करबे। ठीक बाटे, आपको जौन इच्छा तौन करो, लेकिन हमार जिंदगी तो बर्बाद भय, हमरे माथे पे यहाँ बदनामी का टीका तो लाग गवा। ई बात तो तू सही कहत बाटिउ, एमन तहार कौन गलती है? जबरदस्ती शादी भवा और बदनामी के दाग तो अब तोहरे दामन में लागिन चुका बाटे। अगर जी आप चाहो ना तो सब कुछ ये घर में ये सही से हो सकत है और ये घर में फिर से खुशियाँ लौटी हैं, खुशियाँ। सासू अम्मा ना जेल जइहें ना दादी सासू अम्मा जेल जइहें और जीवन अच्छे से और खुशी से चली। अच्छा जी, एक बात बताओ, विधना का लिखा हो कोई टार भी तो ना सकत बाटे। आय, जौन हमरे सबके जीवन में लिखा रहा उ होई गवा, होनी का केहू ना टार सकत है। देखो, महतारी बाप कितना भी बड़ी गलती कर लिए ना, बच्चन के यहाँ माफ कर दिए के चाही, काहे कि बुजुर्ग होए के उम्र में यहाँ माँ बाप का दिमाग हमेशा बच्चों की तरह हो जाता बाटे। अब देखो, तू छोट रहे होबो आप, तो आप ना गलती करत रहे होबो, तो आपके बाप महतारी भले मारत डांटत गरियावत रहे होई, लेकिन प्यार आपसे वतने करत रहे, दादी माँ वतने प्यार करत रही होइहैं। लेकिन जौन कुछ किहिन तौन दादी माँ, सासू माँ जी सिर्फ आपकी भलाई के लिए किहिन ना, तो हम तो यह कहबे कि अगर माफ कर दिया जाए तो ज्यादा अच्छा है। एक बात बताई, दादी अम्मा, सासू अम्मा जेल चली जइहैं ना, तो आप खुश ना रह पैबो। अगर अपने पसंद के लड़की से शादी कई भी लिहो, तो का खुश रह पैबो? तबो ना खुश रह पैबो। हम तो सोचित बाटे, जब तक पूरा परिवार इकट्ठा न रहे और मिलजुल के न रहे, तब तक परिवार के सदस्य में कौनो खुशी मिली ना सकत बाटी। काहे कि हमेशा दिल लगा रही माँ बाप के बिना, तो जीवन अधूरा है ना। तो हम तो कहित है, दादी माँ का और सासू माँ का जेल ना भेजवाओ तो बहुत अच्छा बाटे। बात तो तहार सही बाटे, तू तो समझदारी वाला बात करत बाटिउ। और अब तहारो जिंदगी बर्बाद हुई जाई। और का बताई, हमरे तो कुछ समझ में ना आवत बाटे। लागत बाटे तुहें हमें अपन दुल्हनिया बनाही का परी का। वैसे भी तहार शादी ना होत रहा और ये बदनामी के दाग और लग गा, अब तहार शादी वैसे भी ना होई। ए जी, आपसे हाथ जोड़ के रिक्वेस्ट करित बाटे, हमार बात मान लियो। हम रिक्वेस्ट करे के भी हक लायक तो नाय बाटे, लेकिन अब शादी होए के नाते ही अतना तो हम कहिन सकित बाटे ना। एक तो भगवान हमार इतना बुरा शकल सूरत काली कलूटी बनाए दिहिन ही, और ऊपर से हमार शादियो भवा तो धोखा में भा, और शादी होए से पहले कम से कम 70-80 लड़के तो हमें मतलब नहकार के कहिन, काली कलूटी ही, हम सदियो न करबै। भगवान हमरे साथे कैसन विधना रचे रहे कि का से का होई गवा, शादी भी भा तो धोखाधंधी से। ए जी, अगर आप ना हमें आपन पत्नी मानत हो, तो हम ऐसन कोनो गलत काम ना करबै कि आपके कबो बदनामी होए। जौन आप कहबो, आपके कहा करबै। ऐसन सब खुशी आपका हम दिए के कोशिश करबै कि आप हमेशा खुश रहो और हमार बात मानो, दादी और सासू अम्मा का जेल न भेजवाओ। भला हमार शकल काली है, लेकिन हमार दिल बहुत अच्छा बाटे, बहुत अच्छा है। अब आगे आपके मर्जी। और ए जी, पत्नी के सारा धर्म निभाई, पत्नी के सारा धर्म जौन होत बाटे सब कुछ करबै, कबो आपके दिल न दुखाइब। तहार बात मान लेक चाही, काहे कि तू बहुत अच्छे से बात करत बाटी, समझदारी वाला बात करत बाटी। चलो, शायद तुही हमरे किस्मत मा लिखी रहियो कि शादी होई तुही से, लेकिन भले धोखाधंधी से भवा, लेकिन के जानी भगवान हमरे करम मा तुही का लिखे रहे होए, तो विधना का लिखा होए कौन टार सकत बाटे। अच्छा प्रिया हो, तब हमें माफ कर दियो, हम तोहरे साथे ही जिंदगी गुजारे खातिर तैयार बाटेन। अगर गुस्से मा कोई अनाप शनाप बात बक दिहन होई तो हम सॉरी कहित है, सॉरी। तो वीडियो देखे वाले भैया बाबू लोग, आप लोग का ई कहानी कैसन लाग? अच्छा लाग हो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करें और हमरे चैनल के नाम बाटे सालू अवधी कार्टून कॉमेडी चैनल, ओका जरूर सब्सक्राइब करें। और हमार मलकिन जौन कहत बाटी का सही कहत बाटी, और लास्ट में यहाँ जौन हम केहन इन्हें एक्सेप्ट किहन, अपन पत्नी मानेन, सही किहन कि गलत किहन, कमेंट में आप लोग जरूर बतायो। अब चलो, लिखा हुआ के टाल सकत है, होनी कबो टलत नाही। का पता हमरे किस्मत मा नहीं लिखी रही कि नहीं हमार धर्म पत्नी बनी है, शादी भा धोखाधंधी से भा, लेकिन अब का कही, गुस्सा मा तो बहुत उल्टा सीधा बोल दिहन। और महतारी बाप बुजुर्ग मइहाँ तो बच्चे वाला दिमाग होइन जात बाटे, और माँ बाप तो हमेशा बच्चों के लिए सब कुछ करत बाटे, तो हमरो फर्ज बनत है कि माँ बाप से गलती होइ जाए तो माफ कर दी हमहू। तो अपने दादी और मम्मी का माफ किहन। तो दोस्तों, आप लोग कमेंट में जरूर बताइएगा कि वीडियो आप लोग को कैसन लगा, आप लोग कैसन स्टोरी देखना पसंद करते हैं। तो अगर आप लोग को जैसी भी स्टोरी देखना है, आप लोग कमेंट के माध्यम से बताइएगा, हम जरूर कोशिश करेंगे आपके लिए अच्छी अच्छी कहानियाँ लाने के लिए। तो दोस्तों, बाय बाय, फिर मिलेंगे। वीडियो देखने के लिए आपका बहुत बहुत धन्यवाद। हाँ दोस्त लोग, हमार दुल्हनिया भले करिया ही, काली है तो क्या हुआ, दिलवाली तो है।